जेकर दमाद दमदुल्ली होबा, ओका ठीक लगबा। हाँ। ठीक बा? हाँ। हमका ना ठीक लगबा। ना इहे गँड़िया म खूँटवा डाल के ना, चाँप के मार डारब। का का ससुरारी में रह के करे के परत बा, गोबर फेंकी चली घूरे में, खर कतवार दुनिया भरे फैले, अब केउ करवइया ना हमरे बूढ़ा के। दिमाग खराब होइ जात बा। एसे बढ़िया त हम अपने घर ही परा रहे। आय हो दादा, इनका देखा, इतना ढीठ भएन। कहो राजू, रुको तोहईं बतावत ही। ए भैया, हे सुना। हाँ भैया। का राजू, ये का खुटवा गाड़त हा? मेड़वा हवा में चार हाथ। अब घुरवा हमार कब्जियउआ का? ई हमार है भैया। अरे भाई, एक दिन बिदे हम घरे चला जाए, तुसे जौन है कब्जा कर लेबा का? हम यही भैंस गोरू बान्हब। ये हमार है, हाँ। काहे के बान्हबा? ई हमार है। अरे राजू, तुसे हमरे बूढ़ा पछवारे वाला गड़हा पाट लिहे, अब आगे एक इंची न छुआई देब अगवार हम। यहने गाड़े देब। हे देखा। हाँ, बतावा। जेकर दमाद दमदुल्ली होबा, ओका ठीक लगबा। हाँ। ठीक बा? हाँ। हमका ना ठीक लगबा। ना इहे गँड़िया म खूँटवा डाल के ना, चाँप के मार डारब। हाँ, मारबा? मारब। मारबा, है मारा, मारा देखी हम। एस ना मानबा तू। ये है मारा। जहाँ से आई है तो हम खेद के छोड़ब। अखिया में हमरे का हो? हाँ। दिखाता ही ना, ना। अरे माई हो, ए सरवा बहुत मारे। हाँ, घरे पहुँच गए, सुई दवाई लेत रहे, का करी? काल तोहरे पड़ोसियो से झगड़ा होइ गए रहे, मार दे। सुनू है तो कुछ कह पावत हूँ, खाली सुनता ही हूँ। बाहर अगवार पछवार सब कब्जा कहे जात है, हम वही रोकत रहे। अम्मा आवत ही, कहत ही कि हुक साधन मिले तो आवत ही। जय राम। जय राम भैया, जय राम। कहाँ चलता है? जात रहे ससुरारी। ससुरारी चलता है? तोहार तो राजू 4 किलोमीटर हमरे ससुरारी से और आगे बा, हमका डगरिये में उतार दिहे। कहाँ जात है तू? वहीं ससुरारिये हम चलब। ए, ससुरारिये तो राजू हाँ, तो चला। रोज ही आवत जात है। रोज आई जाई थे। का ले आ डब्बो में? मिठाई है। राजू यहीं तो मास्टर है, आटेन। जय राम मास्टर। जय राम। जय राम। जय राम। आवा, सजा है, लागत है ससुरारी में जात है। कैसे तू जानता है ससुरारी जात है? अरे, तू हफ्ता में तीन दाईं जात है, हम ना देखत है। अरे, तो कुल देखत है तू। सही है, हम इहे कुल करत है। मिठाइये देख के समझ गया का? मिठाइये ना देख समझ गए। तू हफ्ता में तीन दाईं जात है, तू नंबर 3 के दामाद है। कैसे? नंबर 3 के दामाद? दामाद चार प्रकार के होत हैं भैया हो। दामाद चार प्रकार के? गिनावा नंबर 1 से। नंबर 1 दमदार दामाद। हाँ। जे कभऊ ना जाते हैं, वो नंबर 1 दामाद है। अच्छा। और नंबर 2 दामाद। हाँ। जे भात ओत खाए बोलावा गा रहत हैं, जात हैं और शादी बियाहे में जात हैं, तो वहाँ आदमी पूछत हैं, "के आए भाई ये?" घरे वाले कहते हैं, "उनकर दामाद हैं।" 2 नंबर वाले। तो दो ही हैं। हाँ। और नंबर 3 दमदा। दमदा? हाँ, नंबर 3 दमदा। जे हफ्ता भर में तीन दाईं जात हैं। अच्छा। संझे चला जात हैं, सवेरे चला आवत हैं। ओहो हो हो। वो दमदा बोल जात हैं, पास पड़ोस के मेहरारू कहें, "के करे के आए बे?" कहें, "उनका दमदा आए बे, और के आए बे? उनका दमदा है।" ऐसे बोलत हैं ना। अरे राम। अच्छा, चौथा? नंबर 4 भाई, ये दमदुल्ली। दमदुल्ली? हाँ। दमाद एक नीचे? जौने में तू है। हम? हाँ। हम दमदुल्ली? अरे, जे वही गोबर, पलरी, झउआ, फरसा, कुदार चलावत, डाँड़े मेड़े, पास पड़ोसन मार खात बे, उ दमदुल्ली नहीं है उ। तो भैया सही कहत है, आ देखा आँखिए में हमरे जवन लाग बा। वही निशान है? हाँ, अबे कालिन भई रही झगड़ा, वहीं वाले कहाँ सरे दमदुल्ली हाथ सही से रहा, न गँड़िया में खुटवा डाल दे। ये से हमका कहत रहे। देखा, सही बात हो कि नहीं, नंबर 4। ये वहीं रहत हैं, मार में खाई पास पड़ोस से दमदुल्ली बोली न जाए। अब जान गए, पास पड़ोस मनई के आत हैं कि उनका दमदुल्ली या उनका निकला के बा। ये के मारत हैं। चार प्रकार के दामाद होत हैं। नंबर 1 के दामाद दमदार होत हैं, ओमन हम आए थे, अब हम ना जाए। अबे काली नहीं आए है, अजुए फिर जात है। जा, वहीं मार खा। नहीं, अब जात है। वहीं बेच बाच के चला आओ अपने वतन पर आपकी। हाँ, हाँ। पूत वही मर जाए जो जाए बसाए ससुरार। हाँ। हाँ भैया। पूत वही मर जाए जो जाए बसाए ससुरार। हाँ। जा मास्टर, अब ना जा।